काका, तोहका सब काम आन्हर देखात है का? अरे बतावत है, इतनी लाइट लगी है, दो दो तीन तीन ठे पंखा लगा है, बतावत है केवल 50 ही यूनिट बिल आवत है। बस। ठीक है, कौनो दिक्कत ना है बेटवा। हाँ। यह दिमाग गाँव वाले के ना पता है। हाँ। ना तो रहूँ बड़वार हो जाए। तो बता दी सबका। देखा केहू है? देखा तो ना है साहब। आवा। केहू है? अरे, कहा थे घर में केहू है? का भाव? का बना काका, ई बतावा, जौन है मीटर कहाँ लगा है? हम सब विद्युत विभाग से आए ही, मीटर चेक करे का। हाँ तो यार, मीटर वहाँ लगा हो किनरवा, चेक कर ले, का डिस्टर्ब करता सोवत रहे। अरे, अब हमारे सबका काम है, बिजली के बिल सबके जौन आटे ना जमा ना होता है, बहुत बकाया हो जाता है। अरे, तो हम वहाँ का आदमी ना है, ठीक है ना, हर महीने जमा करे था, दिखा दी, चेक कर ले। चलो। यहाँ ही लगा बा, निकाल ले। कहो काका, 50 यूनिट आवा बस। अरे, हर महीने जमा करी था। अरे यार काका, हर महीने जमा करत है, एके मतलब ना है ना कि इतने बड़े घरे में टोटल 50 यूनिट आवे। अरे तो भैया, हम कहाँ चार ठे लाइट जलाई थे, दो ठे पंखा चलाई थे, और कुछ चलौबे नहीं करे। काका, तोहका सब काम आन्हर देखात है का? अरे बतावत है, इतनी लाइट लगी है, दो दो तीन तीन ठे पंखा लगा है, बतावत है केवल 50 ही यूनिट बिल आवत है। अरे ती शौकीनी बिना लगवाए बाटे, जलाइत ना है। नहीं, नहीं, कुछ तो झोल जरूर है काका, अरे यार, झूठ बोलता है। अरे घपलेबाजी बराबर करता है। अरे यार भैया, दिन में जे आवत ही, हाँ, नात रिश्तेदार, वो देख के कहिए, "हाँ यार, लाइटिंग लाइट लगी है।" और रात में केहू ना करते, रात में जलौबे ना करी। नहीं, नहीं, चेक करे के पड़े। आओ, चलो पहले घर चेक कराओ तो। अरे, चेक कर ले यार। अरे, चेक तो कराइन के पड़े, बताओ, इतने बड़े घरे में टोटल जौन आटे 50 यूनिट बिल आवे, तो हैरान होए वाली बात यह है। मतलब तो हम चोर लागत है। केहू के मुँह पे लिखा ना रहा, ठीक है, चोर है कि शरीफ है। हाँ, तो चेक कर लेना, विश्वास है बस। चलो, चेक कराओ घर तुरंत। आओ साहब। No, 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 no. देख ले साहब। हम देखत है, पहले ही बताओ, फ्रिज चलती, कूलर मौके पर रखा, एक, दो, तीन, चार ठे पंखा है। बताओ, बहरे चला तो। बताओ, विद्युत विभाग के साथ ये छेड़खानी करता। अरे साहब, काका, धूल झोंकता हमरे सबके आँखी में। अरे नाही साहब, हो ये। होए ना ये। डायरी लाओ हो। बतावा ले, केवल जौन आटे फ्रिज, साहब। पंखा, कूलर चलत है सब। साहब, चाय बनवा दी का? चाय नहीं, अब मक्खन ना मारा। ठंडा मंगवा दी 2 लीटर वाला। कुछ ना, तोका हम रिश्वतखोर लागत है? नहीं, रिश्वतखोर लागत है तोका हम? घूस दे के मनावे चाहता है? साहब, रिश्वतखोर ना, हाहा समझे अपन सबका। हरदम खाने पिए वाली बात करता है। बोले जिन लाइनमैन, समय खोपड़ी बहुत गरम है। हाँ, तो तबे आगे से काहे ना प्रेशर आवे, बतावा। साला इतना लोड दे दे चलावत है, सब ट्रांसफार्म काहे ना फूक जाए आए दिन। वो झूठ बोलता, 100 बाजी टाइम लगा है, दो पंखा, चार लाइट। टाइट ना हुआ, ठीक है ना? मीटर में यूनिट निकाला, बिल काटा। ठीक है ना? जितना यूनिट आए बा, का करी हम? नहीं, ठीक है, वो तो ठीक है। मीटर में कमी हो तो हमका का? हम तो भाई मीटर से जुड़ा है ना। नहीं काका, इस तरह लाइनमैन, हाँ सर। जान के देख के कटियत ना लाग गया ऊपर। अरे यार, कटियत ना लाग गया यार भैया, काहे परेशान होता? तू चलबा काहे, तू परेशान होता? चला दिखाई दे ना। नहीं, इनका ही बैठे रहे दे, तू जा देख के आवा, तार धई दे, देख के आवा जा, जहाँ से कनेक्शन आए, वहाँ से देख के आवा, कटिए ना आए बा। हमारे दूध का दूध, पानी का पानी हो। No, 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 no. हम जानते हैं साहब, ना लगाए बाटे कटिए। अरे रुक जा। साहेब। हाँ। एक कटिया लगाए तो हाँ, लेकिन ना मीटर के लगे से नहीं, पीछे लगाए हैं, मतलब एक खंभा से। तबे तो कही जौन है, हर महीना काहे 50 यूनिट केवल बिल आवत है। यहाँ देखत है, जेकरे मड़ई है 100-100, 150-150 यूनिट, उनके घरे में लाइट आवत है। ध्यान से देखे है, वो खंभो को हमरे पड़ोसी का एमगा है तरवा। हाँ, तोरे छता पर कहीं गा है ना, तोरे छता का को कहीं गत ना आया है। नहीं। अब तो काका जौन आते तो लंबे जाबे, ये जान ले। या तो कहते हमरे लगे एक ऑप्शन है, कहत बताई। बतावा, सुन ली तो आप सुनो। अब देखा काका, अगर जौन आटे सरकारी पर्ची काटब, उ लगभग जाए 70-80 हजार के करीब। अगर हम आपे पर्ची काटब तो 20 हजार में काम हो जाए। का हो साहब, तू तो कहत रहे हम घूस लेबे ना करे। घूस ना लेत ही राजू, एका घूस लेब ना कहते, एका शॉर्टकट में काम निपटाउब कहते। जानता है? हाँ। हाँ, अब देख ले, नाहीं तो जौन आटे कहा सरकारी पर्ची भर दे, मुकदमे लड़े फिर विद्युत विभाग वाले से। ना, रुका, अपने बेटौना को बुला ली। अरे बुलाए ले, चाहे जौने बेटवा को बुलाए ले, का गलत के या चोरी पकड़ा नहीं, वीडियो बनाया नहीं लाइन में? नहीं साहब। अरे यार, जा वीडियो बनाए का तुरंत, दिखावे के पड़त ना यार। बताओ, एक एक मनई यहाँ काम करे चला है, एके मतलब सरकारी मुकदमा कराए दी। रुका, हम अपने बेटौना के लिए क्या होती है? जा, जा, लिया क्या चाहिए का? बिजली चोरी करे हैं, ऊपर से सीना जोरी दिखावत है, आड़ा बाड़ा खिलावत है हमका। हाँ साहब, बना ले। बस ठीक है, मुकदमा लादे बिना बहुत आए। देखो, सही है ना? बस यार, का हियाँ जौन आटे भी है, फोटो थोड़ी करे का है। ठीक। साहब, आ गया हमरे। क्या हो रहा है भाई यहाँ पे? अरे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कौन हो आप लोग? अरे साहब, हम सब जेई है, मतलब जेई है, विद्युत विभाग से आए हैं। आप जेई हो? हाँ। ये कौन है? लाइनमैन। लाइनमैन। हाँ साहब। ये बताइए, किसके परमिशन से आप हमारे घर में घुसे? अरे बुढ़ऊ कहे से। अभी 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 निकल के आया, देख रहा हूँ मैं। अरे साहब, वीडियो बनावा करें, जो फर्जी कटिया लगाए हैं बुढ़ऊ। अकेले कैसे गए भाई? घर का कोई सदस्य गया था साथ में घर के अंदर? अरे यार, हेमा हमार कौन गलती है? तू लिया के ना जा पाया। क्या नाम है तुम्हारा भाई? उजाला प्रसाद। उजाला प्रसाद। चलो ठीक है, तुम्हारे खिलाफ एफआईआर दर्ज करेंगे और जेई साहब को तो अच्छे से हम अरे साहब, जाए दे, छोटी मोटी बात या भाई। देखा, अगर आप जौन आटे भाई कोनो मुजरिम पकड़े रहा है, कोनो गुनाह के रहे तो ओकर लइ जाके बंद करिए कि ना? हाँ, बंद करते हैं। लेकिन वैसे जौन आटे फर्जी कटिया चला था, हमरे सबके जौन अधिकार बनत कि ए पर फाइन ठोके का। एक बात सुनिए, ये फर्जी फर्जी बार बार मत कहिए, ठीक है? तो साहब, कटिया काहे लगाए हैं? पहले शांत रहो। साहब, नहीं, हम लोग भेजे नहीं, हम ना जाते हैं। काम किया जाता है, हम भी अधिकारी हैं, काम करते हैं, लेकिन ऐसे नहीं करते हैं, ठीक है? उल्टा सीधा। एक काम कीजिए पापा जी, दे दीजिए। कितना दी हो? अरे, अब जौन समझे दे दे, 10-15 हजार। दे दीजिए 5000 रुपये। और आइंदा ऐसा काम मत करिएगा, बता दे रहे हैं। चलो। नमस्ते साहब। साहब, नमस्ते। केस हो रहा है। अरे जाइए। बैठो। एक मिनट जेई साहब। हाँ, बताओ दरोगा साहब। गाड़ी का पेपर दिखाइए। साहब, पेपर तो ना बा। हाँ, हेलमेट? साहब, उहो ना ली। इंश्योरेंस? साहब, खतम बा। जब कुछ है नहीं तुम्हारे पास तो गाड़ी क्यों चला रहे हो? गाड़ी तुम्हारी सीज होगी अभी के अभी, तत्काल। अरे दरोगा साहब, रुका है, दरोगा साहब। हाँ, बोलिए। अरे देख ले, हम सब, हम और आप एक ही यूनिट है। यूनिट और प्यूनिट हमें नहीं चाहिए, ठीक है? चालान भरना पड़ेगा, 20,000 रुपए का चालान कटेगा। अरे साहब, चालान ना काटे, कुछ देखे ला देख, अगर समझत हो समझ ले। ना, इसमें समझौते की कोई बात नहीं है। साहब, चालान तो का हाईवे वाईवे पे कटत है ना? हाँ, ये तो घरे काटत है। घरे आए। गाड़ी पे बैठ गए, फोटो भी ले लिए थे, बस अब सही है। हाँ। सरकार ये नहीं मानेगी कि रोड पे थी गाड़ी कि कहाँ पे थी। कहो लाइनमैन। हाँ साहब। का कीन जाए? चाहे जौन काम से ना मतलब है, हमार गाड़ी थोड़ी अट्टे। बैठ के तू आवत है यार। ये बताइए। हाँ साहब। ये गाड़ी किसके नाम पे है? साहब, बाबू के नाम से। क्या नाम है तुम्हारे पिताजी का? अरे, बाबू के नाम का तो यादे ना आवत है। क्या हुआ, खुजली होने लगी? अरे ना है साहेब, चिरौजी लाल। ये तो मनोहर लाल के नाम पे गाड़ी है, हैं? गाड़ी चोरी की चला रहे हो? का साहेब, गजब चोट्टा है तू। अरे लाइनमैन यार, हमरे बाबू एक सेकंड हैंड खरीदे रहे हैं। चलिए ठीक है, गाड़ी यहीं पे खड़ी कीजिए, गाड़ी तुम्हारी सीज होगी और आप लोग जाइए। साहब, वहीं जाए दे, फिर घर पे उठा लेंगे। हाँ, तो ऑप्शन आपके पास एक है हमारे पास। हाँ साहब, बताओ। 20,000 रुपया दीजिए और जाइए। गाड़ी ये खड़ी कर दे, बेचत रहे 15,000 में लग रही। चलिए ठीक है, जाइए। चला हो, पैदल चला। ए साहेब, रुका। अब क्या हुआ? का करता है? जात रहे, थकाई लागत रहा ने, हाँ। तो ई हो गड़िया दे देते हैं। हाँ, तो 20,000 रुपया लाइए, गाड़ी ले जाइए। साहेब, 20,000 ना, 30,000 देक तैयार हैं साहेब हमरे। हाँ, तो निकालिए। ये लाइनमैन। का भा? थोड़ा यार बजट के हिसाब से बोला, उतना पैसा कहाँ बा? बजट इनके उसे 50,000 है, लेकिन 30,000 में कहत रहे। अब फालतू दिमाग ना खराब करे, हम बता देता ही। देखिए, आप लोग बहस कीजिए, हम गाड़ी ले जा रहे हैं। अरे नहीं साहब, बताई। अबे एमा बाबू नया इंजन डलाया है, दिक्कत हो जाए, घर ना पहुँचे ना। हाँ, तो हम बोल क्या रहे हैं भाई, पैसा लाइए, ले जाइए गाड़ी। साहब, पैसा खेला है, पैसा खेला आपके पास है, पैसा खेला साहब के पास है, पैसा पैसा बात है यार, पैसा दे दिया। नहीं मानो। अरे साहब, ले अच्छा, कहा थे साहब, 5,000 में न चले? 5,000 यहाँ कोई घूस हम ले रहे हैं क्या? ये सरकारी जमा करेंगे हम इसको। साहब, अरे आप साहब, ले वो तो रहे हैं। दिखाता है। क्या लिए? 5,000 आपको दे रहे हैं। हाँ, हम दिए थे, जो इनका काम था वो अपना किए, जो हमारा काम है हम कर रहे हैं। ऐसे अच्छा 10,000 पहले होता सही। बोला जी, सब तोहरे वजह से, तब तो जौन मुँह उठाए घरे में घुसुर जाऊ। तो के भेजिस है? हम गए हैं। चलिए, लाइए इधर पैसा लाइए और जाइए। साहब, दे दे जो ना चाय पानी का, 1 रुपया है ना। साहब, अरे जाइए यार, यहाँ बहस मत कीजिए। साहब, हमका खर्चा बर्चा ना दे, 200 दे दे, एक नोट। दे दे साहब, नहीं तनख्वाही में से देखो। साहब, एक नोट दे दो। चल, निकल। धन्यवाद साहब, आप आगे बढ़ें, आपका प्रमोशन हो। बनाए साहब का। बैठ जा, बोला जिन, बता देते। बाबू। का बा, कमवा बा बेटवा? कमवा न होए, ई है तोहार नौटंकी में इतना दिन जौन काम करे रहे ना, आज सफल होइए जाए। अरे तो दिमाग के गया? हाँ, मऊ बताया, तुरंते वर्दी लपेटे लप से, हो गई थी, आई ये बन के अधिकारी। जानता बेटवा? हाँ। एका तुरंत उतार के ना, हाँ। बढ़िया बक्सा में फिर पैक करके रख दे। अच्छा, अच्छा। फिर हाँ। मान ले, एक आध महीने बाद फिर काम लागे ना। हाँ, पैक कर देबे, इतना हुल दीने। चला ठीक है बेटा। पाँच लेहे रहेन ना, वह लगभग 15-20 के आसपास। ठीक है, कौनो दिक्कत ना है बेटा। हाँ। यह दिमाग को गाँव वाले के ना पता है। हाँ। ना तो उन्होंने बड़वार हो जाए। तो बताइ दी सबका। अरे बेटवा, बताइ देबा तो उन्होंने ना बड़वार हो जाई है। बात सही कहा था, बड़वार हो जाई, सारे राहु न देइहैं अपना से गाँव में। तो? अरे, का सब लुकवा धइले, नहीं तो देखत होए, फिर फंसाऊ दे ना। फटाफट एकर निकाल के रखा जा अंदर। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ओकरे बाद संझा की आज पार्टी होए तो इनके। ठीक है।